बहिनिया। अरे बहिनी, कैसे डरा मारा ना यार, तोहरे मुहरवा पर मारे के देखात बाय। अरे अम्मा, जानतिउ ना, अरे जौन हमार बड़कऊ है, जात है उहै सवाकिया बनावे, वही डरमवा खनिहान बा जौन उहै आ धरा बाटे, और कुछु ना अम्मा, नाहीं तो डरमवा देख के डेराइ गइउ तू, हाँ, नाहीं तो। अरे दुलहिनिया, डेराई काहे ना बहिनी, आजकाल कहत ही डरम, नीला डरम घर मा नाहीं रहे के चाही। और लेकिन बहिनी, तोहरे मुहरवा प जौन बाय तो नीला डरम ना आते, ई तो लोहे वाला डरम आते। हाँ, तो उहै जौन सड़किया बनावे जात है, वही में तारकोल लागत ना। हाँ, तो उहै तारकोल वाला डब्बा आया, जब खाली होइ जात है तो ले आवत है। हाँ, तो वही कबाड़िया जौन आवत है, वही का बेच दिया थे, दइ दिया थे, उ लइके जात है, पैसा पाए जात है, उठाए लावत है। हाँ, हाँ, बूढ़ा वही किताए लाया है। अहे दुलहिनिया, तोहरी बूढ़ा नाहीं देखातिन आज कई रोज से, कहाँ गया है बहिनी? जान परत बा जैसे कि बहुत दिन होइ गया उनसे भेंटी नाहीं भई बा, कहाँ है बहिनी दुलहिनिया? अरे हाँ अम्मा, हमार अम्मा जवन है बाय ना, हमार अम्मा अरे यह गउहाँ काटे की ताई बहुत झगड़ा करत रहिनी, बहुत झगड़ा करत रहिनी हमरे सबसे, बुढ़ऊ से। तब बुढ़ऊ हमार मार के भगाई दिहिनी, चली गए हैं नैहरे, बूढ़ा गई नैहरे अम्मा, हाँ नैहरे गए हैं। आओ वैसे मार के भगाए रहिन, वैसे उनके भतीजे का बियाह हुआ रहा है, अब बियाह हुआ पार होए तो अपन अउबे करिहैं, हाँ, नहीं तो। तो हे दुलहिनिया, तोहारी बूढ़ा बहुत खटाई वटाई बनावत रहिन बहिनी, अगर खटैया हुए देखतिउ धरे होतिन तो दई देतिउ। अरे हमरे बुखार धरे रहा दुलहिनिया, बहुत जोर हमारा खटाई और रोटी खाए का मन कहत बाटे। हाँ तो देख दुलहिनिया हुए तो दई दे। अच्छा खटिया बैठा अम्मा, जाई देखी हम, हमें पता ना है ना, खटाई वटाई डाली में ना डारी थी, बुढ़ऊ बहुत बोला थे अम्मा, वही के मारा खटाई वटाई डारी थी ना, जाई देखी हुए तो दई दिया भाई, बैठा खटिया पे। हाँ, तो जाई देखी घरा मा, ये अलमरिया, अलमरिया पे हुए तो वहीं हुए। हाँ, तो जानी बहिनी, इनके बूढ़ा चली गए हैं नैहरे, और ढेर दिन रहबे करिए बियाह हुआ बा। अब ताहुला कहे इनके हियाँ से हम आपन दुलहिनिया का फुसलिया, फुसलिया, जवन जवन चीज हुए, सब लइ जाए, लइ जाए, खाब मांगी मांगी। हाँ, नाही तो बहिनी, बूढ़ा इनके रहथिन बहिनी तो हिरकई नाही देतिन मुहारे पर। हाँ, कुछ दियबो नाही करतिन मांगे, तुरंते कहिहैं नाही, ई चीज हमरे हइये नाही ना। हाँ, तो बहिनी वही के मारा हम आए हैं ना, जान गए कि गए हैं नैहरे। अब हम रोज आवा करब मांगे, कहियो कुछ मांगब, कहियो कुछ मांगब। हाँ, नहीं तो। हे बूढ़ा, अम्मा हमारा गई नहीं, लेकिन तो जौने कोठरिया में सब चीजिया धरा थी ना, वो हमार ताला बंद कइके गया है, ताला बंद बाटे अम्मा। अब पता नाई बाय कि नाई बाय, चबिया उबिया लइके चली गया है गुस्सा के मारा। बुढ़ऊ जब मारिनी, गरियाई मारिन तो बूढ़ा गुस्सा के मारा चबिया उबिया बंद कइके लइके चली गया है। हाँ, नहीं तो जैसे हम जनबे नहीं करी थी ना, कहीं बूढ़ा का आदत जवानी बा। हाँ, तो बहिनी, ये जेकरे घरे परका थी ना, मांगई का। हाँ, तो कहिया वता रतना है, कहिया कुछ मगी है, कहिया कुछ मगी है। एकदम जानी लिया, जानी परे इनके घरे कुछ है ही नहीं ना, तो हरदम मांगई पहुंची रही है। हाँ बहिनी, तो वही के मारा बाय तो है ये चबिया हमरे, जानी थी। लेकिन अब हम इनका वहाँ की आइडिया था, ये हम जान था, ये हमारा बूढ़ा है नहीं है ये ना, वही रहथिन तो डराथिन। आ ये हमसे हरदम मांगे आई हैं, बूढ़ा बहुत चालाक है, वही के मारा हम कह दिया था चबिया लेके चली गई हैं, नहीं तो। अच्छा पतोहिया, खाना वाना बनाए रही हूँ बहिनी, कुछ सालन हुए तो दइ दिया, ले जाई खाए ले फिर, जब खटैया ना मिलत जाता। अरे बूढ़ा, खाना तो बनाए न रहे हैं, लेकिन तबही दोहरौनी अबही के सब खाए ली, अबही के हमहू खाए ले हैं जौन बचा रहा, अब बर्तन वर्तन माज के धई दी है ना, कुछ ना है ना बूढ़ा, नहीं तो दइ दिए थी बात नहीं ना बचा हुआ तो दिए तो है ये। अच्छा बहिनी, जाई देखी, दखिनाई वखिनाई खिया मिले त मांग लिए। आजू खटाई हमारा खाए के मन कहत बा, बुखार रहा ना बहिनी, वही से तीत तीत आयो खट्टा खट्टा इहे कुल खाए के मन कहत बाटे हमार। हाँ बहिनी, जाती हैं, चली जाबे, जब तोहरे कुछ हइये ना आई ना। जाई देखी दखिनाई वखिनाई खिया, नहीं तो जाई देखी चटकिलिया खिया, उहो बहुत खटाई वटाई खात है, बनावत है, धरे हुए के जाने जाई वही खिया देखी पाई त ले आई। हाँ, नहीं तो बहिनी, बूढ़ा के खाए के तई हाथ भरे का जीभ ही बा। और बनाई है ना कि बनाई लिए। अरे त काउ बनावे? अरे त तेल लागत है, मसाला लागत है, और मेहनत लागत है, लहसुन लागे, और धनिया लागे, मिर्चा लागे, मगरई लागे, सौंफ लागे, मेथी लागे, सब चीज मसाला लागत है, तो खटाई और अचार बनत है बहिनी। वही के मारा बूढ़ा बनौती ना, सबके खिया मांगा थिन, खाली मांगने में इनके काम चली जात है। कहूँ उनके हियाँ मांगिन, त कहियो उनके हियाँ मांगिन, कहियो उनके हियाँ मांगिन, ऐसे गाँव भरे मांगत रहा थिन। अरे, आजु काहे कमवा से चला आया? दोपहर आई के रोवत तरतिया के आवत रहा है। अरे, पूछू ना मालकिनिया, हाँ, नाही तो हमरे मारे भूख के लागी बे, खाना दे रही हूँ आज। अब चला हमरी ताई बनावा सब्जी और पूड़ी, हम उहै खाबा। हमार सब्जी और पूड़ी खाए के मन कहत बा, वही के मारे हम कमवा पर से भाग गए ना, भूख लागी रही है, खाना टिफिन दी हुई है ना, वैसे चला गवा रहे ना, हम जानी की देहे, हाँ। अरे, त खटिया बिछाई बा, चला वल्ला, अब्बे हम झटपट तो पूड़ी बनाई थी, पूड़ी और सब्जी बनावे में कौन टाइम लागे है? नाही तो वहरी सब्जी भूजन, वहरी पूड़ी छानन, छनन मनन तैयार हुआ भवा है। चला वल्ला तो लिखे अब्बे हम बनाई दिया थई। जा थई अब्बे झटपट पूड़ी और सब्जी बनाई थी, हाँ, नाही तो हमका दियर वरी ना लागे ज्यादा। हाँ, तो भैया रोजे वही सड़की पर जाए जाए काम करत करत हमारा जीव अकुलाए गवा रहा। हाँ, नाही तो आज भैया वही के मारा हम आधी छुट्टी में भाग आए ना। हाँ, हमरे गुस्सा ही लागत है रोजे सड़क पे जाए। आ कतौ भैया यही साई तो इतना जोर घाम हुआ था, इतना जोर घाम हुआ था कि मुड़वा उड़वा वैसे सनकई लागत है। हाँ, नाही तो वही के मारा हम भाग आए भैया आधी छुट्टी में। अब भैया आज हमार सब्जी पूड़ी खाए के मन कहत रहा, वही के मारा हम और भागी आयन। हाँ, उहे रोजे सब्जी और रोटी, उहे खिचड़ी भात, इहे दाल, इहे कुल खाए के मिलत है। पूड़ी उड़ी कहियो बनबे नाहीं करत, वही के मारा हम भागी आयन भैया। कहन चलत है आज सब्जी पूड़ी खाबे, हाँ, बनवाई के। लिया उठा खा, सब्जी पूड़ी बनाए लायन झटपट, हाँ, नाही तो देखे तनिके भर में बनायन। हाँ, लिया, जाई हम पनिया लै आई, लिया खा तू तहुली गए। लिया खा, जाई पानी लै आई। गरमे गरम बा, नाही तो जिभिया उभिया जरी जाए। सेरुआई सेरुआई खाया, तुरंतै छान के लौटिनी है ना। लिया पनिया लै आया ना, हाँ। खाई लिया, पानी पी लिया, सुआ आया बा, काउ करबै करबा जब चला आया तो। हाँ, रोजे तो कमावे पे जात है, एक आध दिन आरामो करे के चाही। देहिया के आरामो चाही कुछ, हाँ, हरदम काम नहीं करे के चाही रोजे रोजे। नम नम नम। अरे वाह, केतना बढ़िया सब्जी बनी बा भाई, बहुत बढ़िया सब्जी बा। और पुड़िया केतना मुलायम मुलायम बा, जैसे जान परत बाटे कि रुई का फाहा। हाँ, नाही तो बढ़िया पूड़ी तो बा आज बनी बा। अरे जियरा आनंद होई जाई हो, जब मिलई सब्जी अउ पूड़ी। जियरा आनंद होई जाई हो, जब मिलई सब्जी अउ पूड़ी। दलिया अउ भात मोरे मनहिउ ना भावे। और ले आई सब्जिया पुड़िया। महंगाई का जमाना सैया हो, जरा जमी के कमाना, जमी के कमाना हो, जमी के कमाना। महंगाई के जमाना सैया हो, जरा जमी के कमाना। महंगाई का जमाना सैया हो, जरा जमी के कमाना, जमी के कमाना हो, जमी के कमाना। आई महंगाई के जमाना सैया हो, जरा जमी के कमाना। अच्छा, तो ई बात ही बाय। हम नैहरिया चली गए, और यनके सबका एकदम राज पसार भवा बाटे। हाँ, तो भैया बहिनी देखत है, एकदम मलकिनी होई गई बा, हमार पतोहिया मलकिनी होई गई बा। अरे, हम नैहरे काम चली गए, यनकै मलिकई चलाई लागी, हाँ, नहीं तो आई गए ना अब हम। अरे मोरी माई रे माई, हमारी जाना बूढ़ा आए के फाटी परी नी का जाना। गावत रहे ना का जानी बूढ़ा सुनी तब ना आई लिही। अरे अम्मा, तू आइ गयू? अरे अम्मा, पैदल आवत यहाँ। अरे तो फोन करवाई दे हो, तू जाए के ले आए होते हैं, नहीं तो पुरनिया मनई पैदल चली परी हुआँ से वतरी दूरी से, काहे का पैदल आवे लागी हो अम्मा? का कहत यहाँ? फोन करवाई दे हुई थी। अरे दुई चक्का गाड़ी केतना तो हम खुदई चला करी थी हरदम, तो कथुआ का ताई फोन करवाई दिए हैं, नहीं तो हमका यस तस समझे यहाँ तू ललका। हाँ, तो हमका यस तस ना समझा। अरे हम दुई चक्का गाड़ी से ज्यादा तो हम अपने हरदम चला करी थी, तो फोन काहे करवाई दिए? अच्छा ई बताओ ललकी, जब से हम गए तब से तोहरे राज पसार चलत बा दुइनो परानी के घर मा हमरे, हैं? नहीं तो देखत हई, हम रहत रहन तो रोजे काम पे जात रहे, रोजे काम पे जात रहे। अब देखत हई यही घरहिन मा बैठे बैठे खात यहाँ, बनवत यहाँ, दुनो जने खात यहाँ। आ हम कमायन बतावा, गोहूँ कटिया मा दुनिया ना दुपहरिया मा काटत रहे ना गोहूँ जाए के, बीनत बटुअरत दानत ढोवत भूसा गोहूँ धरत उठावत हम परेशान होई गए एकदम। अहो, देखा, हम नैहरे चली गए, त काम बूता बंद कइके तोहरे सब हमार कुल फूंके पे लागा है, आहो। अरे माई, आज हमारा मूड़ पिरात रहा, कमाउब त गवा रहन है। अरे आधी छुट्टी मा भागी आवत है ना माई, बहुत जोर मूड़ पिरात रहा, बुखार धरे रहा बहुत तेज, वही मारा चला आया ना, रोजे त कमाओ पर जाई थी, कहीं हम घर बैठा रही थी। हाँ अम्मा, रोजे त कमाओ पर जात है, कमाओ पर से त आए, बुखार धरे रहा, तो कहिन की बुखार बहुत तेज बाटे, मूड़ पिरात बाटे, आओ खाना ना लइके गवा रहे, या टिफिनिया ना लइके रहे, ओई के मारा और भागी आए, और कहियो ना रुकते अम्मा घरे, रोजे त जाते कमावे पे। अच्छा बैठा अम्मा, पैदल चल के आवत ये हो। बैठा, जाई ले आई, खाना वाना खाइ लिया, पानी वानी पी लिया, तब जहाँ जाए को होए जायु। देखत यहू बहिनी, हमरे बूढ़ा का मुँहा कैसे होइ गवा बा पहुँचत आई भरे मा। हाँ, तो बहुत चंटी है न बूढ़ा हमारे, ऐसे ना जाना है इनका। अउ बहिनी ये जाए लागी ही, जतना अचार खटाई सब बने बने धरा बा, अउ घीव सब चीज कमरा में धई के अउ ताला बंद कई के चाबी लइके चली गई ही। हाँ बहिनी, ऐसे न करी नहीं है। जाए दिया फिर, बूढ़ी मनई हुए पुरनिया, जवन मन कहे जवन करे हैं, केतरा दिन पुरनिया है। ऐ कुछ दिन जब काम बूता कइ पइहैं तो लगे ताए मुंदे रहिहैं, ओकरे बाद हमारा तरह है, चाहे जौन खाई, चाहे जौन पी, चाहे जौन पहिरी, चाहे जौन ओढ़ी, केहू रोके छेके वाला तो रहबे न करे हैं, नहीं तो चला ऐसे चलाई दिया, जब लगे चलता बाय। लिया अम्मा, खाइ लिया। हाँ, वही के गरम गरम बनाया नहीं, लिया खा, खाइ पी लिया तो वही लागे वाली के आराम कइ लिया, तो जहाँ जाए का हुए तहाँ जाए हुआ, हाँ, नहीं तो थकी गई हुआ, वो पैदल चल के आवत यहाँ। हाँ, लिया अम्मा खाना, लिया खा। नम नम नम। अरे सब्जिया उब्जिया तो बहुत बढ़िया बनाए है दुल्हनिया। अरे तेलवा वेलवा तो हम सब बंद कइ के गए रहे ना घर में, तो कहाँ से पुड़िया उड़िया छाने है तू? अरे हम सब चीजिया तो घर में धई के ताला मारे रहन, अच्छा भैया हम लइके गए रहन, तो कहाँ से पावत यहाँ जवन बैठे बैठे लम्मा दलम्मा बनाए बनाए मारी खात यहाँ। अरे अम्मा, तू ताला बंद कइ के चबिया लइके चली गयू, तो का हमरे सब खाए बिना मरब? रोजे जब काम करे जात है, तब वहीं से ले आवत है रोजे बनाए भरे का। हाँ, नहीं तो रोजे खरीद खरीद वहीं से ले आवत है बनाए भरे का। तो आज पूड़ी खवैया रहे है, तो आज रिफाइंड उफाइंड लइके आए रहे, सब्जी उब्जी के मसाला वसाला बढ़िया, तो बनाया नहीं बूढ़ा, रोजे नहीं बनाई थी पूड़ी कचौड़ी। अरे बूढ़ा खात देखई पुड़िया, तौ पीटई आपन छतिया, बटुर गई अँतिया। बूढ़ा पीटई आपन छतिया, बटुर गई अँतिया। बटुर गई अँतिया हो, बटुर गई अँतिया। तो बूढ़ा पीटई आपन छतिया, बटुर गई अँतिया। का रे भतार काटी, का रे काटी है हमका? भतार काटौ नहीं के बैठे बैठे गुलिया चतिया कमाई के धई के नैहरे चली गए। अउ छतिया वातिया बटोरतिया हमारी आई। पहले जाई खेते ओते देख के आई, खेते बारी में काव काव के सबा, काव के सबा, तब बताई अबे। तोहरे बंगला पे हो, तोहरे बंगला पे नजर लगी जाई राजा, तोरे बंगला पे। जो हम होते राजा बन गई कोयलिया, जो हम होते राजा बन के कोयलिया, कुहू के रहते राजा तोरे बंगले पे, कुहू के रहते राजा तोरे बंगले पे। नजर लगी जाई राजा तोहरे बंगला पे, नजर लगी जाई राजा तोहरे बंगला पे। जो मैं होतौ राजा बेला चमेली, जो मैं होतौ राजा बेला चमेली, महके रहतौ राजा तोरे बंगले मा, महके रहतौ राजा तोरे बंगले मा। महके रहतौ राजा तोरे बंगले मा, महके रहतौ राजा तोरे बंगले मा। नजरे लगी जाई राजा तोरे बंगले पे, नजरे लगी जाई राजा तोरे बंगला पे। नजरे लगी जाई राजा तोरे बंगले पे, नजरे लगी जाई राजा तोरे बंगले पे। अरे वाह, ला हमहू तिनची भगाई लेई भाई, जब देवरनिया हमारी गावती बा त हमारा मन डोलत बा भाई। नजरी लगी जाई राजा तोरे बंगले पे, नजरे लगी जाई राजा तोरे बंगले पे। जो मैं होतौ राजा महला की रानी, जो मैं होतौ राजा महला की रानी, मटकी रहतौ राजा तोरे महला मा, मटकी रहतौ राजा तोरे महला मा, नजर लगी जाई राजा तोरे महला। यहीं तक। अब मिला जाए कुछ दिया बाद। हाँ तो भैया और बहिनी और दीदी, हमरे वीडियो का लाइक किहा और चैनलवा का सब्सक्राइब कर लिहा। हाँ तो भैया बहिनी, टुकुर टुकुर ताका ना, झट से हमरे चैनलवा का सब्सक्राइब कर लिया और वही लाल लाल घंटी बा टांगी और ओका दाबी दाबी करिया कर लिया जा। और जय राम जी की, जय राम जी की।